ये झिनकुक दादा, ले चलते आज कहूँ बाहरे खिया लो तो, चटक मटक खाए के मन कहत है। रोज रोज यह नून भात दाल भात खाए खाए हमार जीव ऊबि गए बाय। अरे कहाँ हमरे रुपया है जौन तुहें लइके चल चली और कहूँ खियाए लाई बाहरे? अरे ये बड़के जिज्जी, का भ, का बड़कनू से बतुआए जाती हो? अरे ये बहिनी, यह कहन कि चलो तनी बहरे होटले होटले में खियाए लउत्यो, घर के खाना खात खात जीव ऊबि गए बाय। अब इनके कमाई में कबो आटा है कि अटबई करी, कहत है कहाँ हमरे रुपया बाय। अरे बस बड़की जिज्जी, यही इतने बाती खातिर तू उदास बैठी है, काहे तू मन छोट करत ही बड़की जिज्जी? चलो हम तुहें बहरे खियाए लाई। अरे बहिनी, कहाँ तोहरा ही इतना रुपया बा कि ले चलबू बहरे खियावे? अरे बड़की जिज्जी, के तुहें बतावे, लेकिन केहू से कही वही ना, बताई दियत बाटी। हम इतना बढ़िया बढ़िया रोज खाना खाइले कि पूछो ना। अरे वह लगन महीना चलल है तो शादी बियाह के माहौल चलल है, जाए खाए आइल है। यहाँ भंडारा के सीजन चलत बा, जाए केहू के यहाँ खाए आओ, के पूछत बा उतना भीड़ी में। अरे ललका बहिनी, ई तो बड़ा बढ़िया बुद्धि तू बताई, ना पैसा लागी ना खाना बनावे के पड़ी, और बढ़िया बढ़िया खाहू के मिल जाई। ठीक बा बहिनी, तो हमहू तोहरे संगे चलब, जब चलो तब हमहू के बुलाए लेवा करो। ठीक बा जिज्जी, तो आज संझक तैयार होइ जाई, यहीं देख के आए हैं पड़ोसी गाँव में, बत्ती उत्ती एक ठो घर पे चलत है, बहुत लाइट वाइट लाग बा, गाना बजाना होत है, और चलो वहीं खा के संझक आवा जाई। ठीक है बहिनी, बुलाए लिहो, भुलायु ना। अरे तोहरे दोनों जने अपना ही बारे में खाली सोचबो, हमहू के लिया ले चलियो। हाँ हाँ बड़कनू, तुहू चल चलो, कौन बड़ा हमरे घर का हुआ है, खाना की घट जाई, चलो खाए के सब जने आवा जाई संगरी, और मर्दी मर्दा संगरी रहबो नीका है कि आवत का डरो नाई लागी। ये जिज्जी, यह देखो घर में कितना बत्ती सजा है, लागत है बहुत बड़ी पार्टी है। चलो, चला जाए अब अंदरवा। ये ललका, इतना बड़ा घर देख के हमार तो मना घबरात है। कौनो दिक्कत तो नाई हुई ना, ना तो कहूँ पकड़ी उकड़ी जाओ जाए तो बड़ी बेइज्जती होइ जाई। अरे हमहू के लागत बा हो कि आज सरवा कहूँ ऐसन ना हो खाए चक्कर में धुलैया होइ जाए। अरे ललका बहिनी, तुहू खाई ले, तू काहे नहीं खात हियो? अरे बड़की जिज्जी, चाटे चाउमीन हम इतना खाए लेन कि पेटवा एकदम भरि गया बा। तोहरे लोग खनवा खाए लो, फिर खाए लो फटाफट, तब चला जाए। अरे ललकी, का बताई, बड़ा मजा आइ गया आज खाना में। इतना नीक खाना तो हम कबो खइले नहीं रहन। ये ललका बहिनी, ऐसे फिर कहूँ खाए वाए के मिली ना, कहूँ केहू काम काज रही तो बतायो, भुलायो ना। अब केहू काम काज कौनो और हो तो बताओ, हम पहले से तैयार रही तो कि याद धराइब तुहें। अरे बड़की जिज्जी, खाए पी लिहे हो, चलो चुप्पे से निकर चला जाए, ना तो केहू के निगाह पड़ जाए। अबहीं वैसे केहू अबहीं तक देखे नाई पाए। चलो निकर चला जाए चुप्पे, कुल घरे बतुआयु। अरे चाची जी, आप लोग जा रही हैं, भोजन वोजन हुआ कि नहीं हुआ? खाना कैसा था, बढ़िया था ना? हाँ हाँ भैया, खाना बहुत बढ़िया रहा। लेकिन अच्छा, हमरे एक बात समझ में नाई आए, ना तोहरे लोग हमरे गाँव के हो, ना रिश्तेदारी में कि हम लागत हो, हम कबो देखेन नाई, तोहरे लोग का बलाइस के है? लेकिन वो पिछवा जौन चाचा खड़ा है ना, वन्हे लागत है कहूँ जी। हाँ हाँ, विधायक जी के प्रचारवा में आए रहन संगरिया, हम देखे रहन। तो लेकिन बलाए के रहा तोहरे लोग का खाए? रुको, हम अपने पापा के बुला के लेके आए, पूछे इनके लोग का के बलाए रहा खाए का, कि ऐसे फ्री फंड में खाए चली आए। जायु ना कहूँ, एका हम बताए देत है। अरे ललका बहिनी, ये तो पिटवाई देबू तू लाज, हम्मे लागत है दादा। हाँ सरवा, हमहू के लागत है आज लात जूता मिल जाई। अरे चलो रे, जल्दी भागो, भागो यहाँ से। हाँ हाँ, बतुआओ कम सब जने, चलो भागो जल्दी से, बड़कनू के नाते पकड़ा गए, ना तो कैसे पकड़ जाए, तो नहीं पहचानत रहा। देखो हमरे लोग का चिंता ही नहीं रहा वो।